दर्दों से जिया निकले मोरी हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से जिया निकले मोरी हो, कोई दर्दो ना जाने। मइके मा होतिउ तो अम्मा से कहतिउ, मइके मा होतिउ तो अम्मा से कहतिउ। ससुरे मा सास बड़ी कठोर हो, कोई दर्दो ना जाने। ससुरे मा सास बड़ी कठोर हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से निकले जिया मोर हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से जिया निकले मोर हो, कोई दर्दो ना जाने। मइके मा होतिउ तो भौजी से कहतिउ, मइके मा होतिउ तो भौजी से कहतिउ। ससुरे मा जेठानी बड़ी कठोर हो, कोई दर्दो ना जाने। ससुरे मा जेठानी बड़ी कठोर हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से जिया निकले मोर हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से जिया निकले मोर हो, कोई दर्दो ना जाने। मइके मा होतिउ तो बहिनी से कहतिउ, मइके मा होतिउ तो बहिनी से कहतिउ। ससुरे मा ननद बड़ी कठोर हो, कोई दर्दो ना जाने। ससुरे मा ननद बड़ी कठोर हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से जिया निकले मोर हो, कोई दर्दो ना जाने। दर्दों से जिया निकले मोर हो, कोई दर्दो ना जाने। हम काम करत करत थक गयन। 6 महीना होइ गवा हमरे शादी भए, अब हमें काम से थकाए दीन। एक ठो नंद आई ही, वो जाए के नाव नाय लेत ही अपने ससुरार। अब ये घर के मनई हमें नाय पठावत है, हम कचाए गयन काम करत करत। अब हम कौनो ड्रामा नखड़ा बनाइब कि हमें काम ना करे के पड़े। अब देखा करो भैया बाबू हमार ड्रामा, हमार नखड़ा। अरे राम हो, अरे भगवान, हमार कमरिया टूटा जात है, बहुत पिरात है, उल्टी भवा है, पेटवो पिरात है। अब का करी, केहसे कही? अरे मलकिन, का चिल्लात हिउ? का बात है? कोनो परेशानी है का? हे जी, हमार तबीयत खराब है, उल्टी भवा है, बहुत कमरिया दर्द हुअत है। अच्छा, तो ठीक है, तनी भर आराम कर लियो, जाओ खाए के पानी बनाए लियो, बप्पा भुखान होइहैं, हमें ड्यूटी जाए के है, और दियर होत है, बहिनी के कुल के दहारा है, भुखान होइहैं, और तनी किंचा आराम कर लियो, फिर जाओ चूल्हा चक्की बारो, खाना पानी बनाए, जून होई गवा। हे जी, आज हम खाना नाय बनाई पइबे, जाओ बिट्टी से नहीं कह दो खाना बनाए लिए, आज हम नाय बनाई पइबे, हमार तबीयत खराब है। अरे मलकिन, मने दवाई लाए आई, खाए लियो, थोड़े बहुत आराम कर लियो। अब हमार बहिन 4 रोज खत्ती आई ही तो हम कैसे कह दी कि बहिनी तू खाना बनाई लो, चूल्हा चौका करो? अरे अब ससुरैतिन ही हमार बहिनिया अपने घरे करत ही, तब अब तोहरे घरे आवे 4 रोज खत्ती तो तोहरे घरे करें। ऐसा ना करो मलकिन कि हमें नीचे मूड़ करे के पड़े। चूल्हा चौका खाना कुल पतोहन के बद होत है, बिटियन के बद नाई होत है। जब बिटिया ससुरैतिन होइ गए तो 4 रोज खत्ती आराम करे, सभे अपने नैहरे जात है। तो हमार बहिनियो आई ही 4 रोज खत्ती, बहिनिया के हमरे हिसका ना करो मलकिन, ना आराम होए तो हाँ चलो सुई लगवाए दी, दवाई ले आई डॉक्टर खिया से। और बताओ हम का करी, जौन हमरे लायक है हम तोहार सेवा कइ दी। अब और ई ना कहो कि बहिनी हमार खाना पानी बनाए लिए। हमरे बहिनी का इज्जत दियो, जैसे इज्जतिया हमरे बहिनिया के तू करबो, वैसे अपने नैहरवा इज्जतिया तुहूँ पइबो। अरे नास काटू नहीं के, तू तो चाहत हो कि हम कमवे में जूझी रही, मर जाई कमवा के सथवा। 6 महीने हमरे बियाहे क होइ गवा, नैहरे हमरे लइके नाई जात हो नास कटऊ नहीं के, तुहिन का सब लागे। तहार बहिन बहिन हुए और कहूँ कोई के बहिन हुए, हम नाई कोई के बहिन हुई। हमार नाई जीव थकत है। जब से हमार बियाह होई के आवा है, तोहरे घरे आए हैं, तब से एको दिन हमें आराम नाई मिलत है। वह चूल्हा चौका खाना, वह चूल्हा चौका खाना। हमहू इंसान हुई, हमहू थकित हन कि कहूँ रिमोट मशीन हुई कि हम मशीन चाहे जना दिन रात पेरे रहो ना थके। इंसान हुई, इंसान वाली काम करो। तहार बहिन आई, 6 महीना से टिकी ही, जाए के नाव नाई लियत ही। और एक दिन खाना बनाए लिहा तो बड़ा परेशानी हो जाई, हैं? अरे मलकिन, जवन तोहार मना होए, जवन करो, हम जाइत हन अपने ड्यूटी पे, हाँ। और मना होए वल्ली रहो, मना होए खाना पानी बनायो, जब अब्बा अम्मा चिल्लइहैं, तब उठ के आखिर में यहाँ कामे में लग जाबो। अरे तहार अम्मा कलेक्टर हुए, कलेक्टर, तो काहे ना उन्हें डरावे? ई नाय सोचत हो कि बूढ़ ही तो उनके इज्जत करित हन, बस अतने जानो कि पुरनिया मनई के इज्जत करित हन। काम सारा दिन हम करत रहित हन, लेकिन वो सब कोई नाय सोचत ही। और तोहार का है, तू तो जात हो अपने ऑफिस में बैठ गयो, कलम चलाए दियो, संझा का आए बैठ गयो घरे। मेहरारू का जिंदगी झंड है, मेहरारू जिंदगी बेकार होत है। सारा दिन ही खाना पानी कामे धंधे में बाजी रहत ही, तनी भर मेकअप सिंगार करे नाई से नसीब होत है हमार सबके। अरे मलकिन, तू अतनेन कमावा में यहाँ अतना परेशान हिउ, मर्दन के अतना झेलतिउ तब का रहत? मर्दन के जिंदगी झंड है, मेहरारून के नाही। मर्दे दिन भर आपन दूसरे के काम करत हैं, दूसरे के गुलामी करत हैं, और संझा का आवत है तो मेहरारू गुलामी करत हैं। मेहरारू ताना बोली सहे, महतारी ताना बोली सहे, दुनिया ताना बोली सहत हैं, और सारा दिन हुआ ऐसी तैसी मराए के ऑफिस से दो दो पैसा लेके आवत हैं घरे। मर्दे कितना जिंदगी केकर खराब होत है, लेकिन मर्दे केहसे कहाएं जब उनके किस्मतिया में उहई लिखा है तब। और मेहरारून के का, मेहरारू अपन है चूल्हा चौका कैलिन, खाना पानी बनाए रही, ये घर से वगैरह बतवानी, यहार के चुगलाई, वहार के चुगलाई, वही में हम थकी रहत ही, और कोनो काम तो उन्हें है ना। अब मर्दन के ऊपर सब जिम्मेदारी होत है, कहाँ से का लावे के, का नाय लावे के, का घर में है, का नाय है। और जब मर्दवे ना लइहैं कमाए के, तब मेहरारू के घर में कहाँ से बनाई दी? तब तो कहें दहिजरा पूत नहीं के कमात नहीं तो हम का खाए के बनाई? अरे हाँ, नास कटऊ नहीं के, तू तो वैसे कहबे करबो। मर्दन का जिंदगी, मर्दन का जिंदगी कवन है? पैंट बस झालिन, कहूँ उठाइन। चला गए, दो ठो कलम चला लीन, बस आए पहुँचे घरे। बेड पर वलर गए, पसर गए। लाओ खाना दियो, पानी दियो, सब वही बेड पर मांगत हैं। मर्दन का जिंदगी, मेहरान का जिंदगी तो बेकार है। सारा दिन काम, सारा दिन काम, सारा रात काम, तो कहीं रात ना हो तो इंसान का सोवे ना मिले। अब जाइत हन भैया, अब मेहरारून के भाषा सुनबे तो पूरा दिन ही बीत जाई, हमार ड्यूटियो छूट जाई। जाइत हन अपने ड्यूटी पर, मना हुई जौन करो, मना हुई जौन ना करो, हम का करी? मेहरारू के हमरे बस के ना है भैया, ई भाषण सुने के हमरे बस के ना है, हम पागल हो जाए, मुड़वा हमार पागल हो जाई। अब जाइत हन योगा करे भैया, अब जेका जौन करे खोई जौन जे करी, बूढ़ा आई है तो कहे तो डॉक्टर हमें बताइन ही योगा करे कहीं, हम जाइत हन योगा करे। बहुत मजा आवत है योगा करे में यहाँ। डॉक्टर बताइन ही योगा करे कहीं यहाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अई रे हमार बाप, अरे दुलहिन, अतना जून होइगा तो भी योगा करत हियो, अउ खाना पानी ना बनी? कुल हमार नाती लोगे बिटियन के लड़के आए हैं, कुल गेदहरवे भुखान हैं, अब बनवारी का ड्यूटी जाए दिया हुअत है, अउ तू भी योगा करत हियो, आए खाना पानी कौने जून बनेबा, मारे भूखे जू जात है। अरे अम्मा, हमें डॉक्टर बताए हैं योगा करे कहिया, हमार तबीयत ठीक नाय रहत है। अरे तुहैं डॉक्टर योगा करे बताया है तो कौनो टाइम से बताए कि से चाहे जब योगा करा करो, टाइम ओहू के टाइम हुअत है कौनो। अब खाना पानी बनाए जून हो तो तू बैठी योगा करत हियो, खाना पानी के बनाई? अम्मा, हम आज खाना नाय बनाए पेबे, हमार तबीयत बहुत खराब है, हमरे उल्टी भवा है, पेट पिरात है हमार। और जा बिट्टी से नहीं कह दो खाना पानी बनाए लिया। अच्छा, तो हमार बिटिया चार रोज खत्ती आई है तो चले खाना बनावे आए, और तू हियाँ नखड़ा बनाए के वल्लो। हम नखड़ा नाय बनाए हैं अम्मा, उल्टिया करे हैं, चलो दिखाई दिया, ये भी पनियो नाय छोड़े न, वैसे परा डहके। चलो उल्टिया दिखाई दी, हम उल्टी करेन है। अब हम नाय जाबे, खाना पानी हमरे बस के ना है, हमार मूड़ नाचत है, चक्कर आवत है। तो मने हम चली बनाई, हमारे बुढ़ौती जो है जब हम खाना पानी बनाई। अरे महतारी, हम तुहे नाय बनावे के कहित हन। जब बिटिया तोहार आई ही हियई ही 6 महीना से नी, तो एक दिन बनाए के खवाए दिहैं तो का होइ जाई? रोजे हमहिन बनाई, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, सब काम हमहिन करित हन। आज हमार तबीयत खराब है, नाहीं कइ पाइत हन, तो तोहार बिटिया नाहीं बनाए लायक ही, नाहीं बनाए पावत ही? तू अपने बिटिया से नाहीं कह पावत ही कि बहिन खाना बनाए डारो? चली बहिनी, अपने बिटिया से नहीं कहि दी खाना पानी बनाए लिए। अब वहौ नाहीं सुनी, चिल्लाई, का करी? चली हमहिन कुछ करी वरी। अरे आजकल के मेहररुआ ई जैसे एक दुई महीना के प्रेग्नेंट होइहैं, तैसे में काम छोड़ दिहैं। और उन्हें डॉक्टर वही मेर के मिल जात हैं। इन्हें डॉक्टर बताए दिहैं, के जाने का बोले बेड रेस्ट, तो के जाने का कहें बेड रेस्ट करो। अब बेड रेस्ट करिहैं 8-9 महीना, और जब लड़का होए के टाइम I जाई, बस पेट फाड़ के निकाल देहैं लड़का। डॉक्टर वही दहिजरा पूते नहीं कही है बताए दियत हैं। हमरे सबके जमाना रहा, दिन भर कूटो, पीसो, काटो, बीनो, चौका, बर्तन सब काम करो, और संझे लड़के हो जात रहे, जानी नहीं मिलत रहा। अब के तो ले जाओ अस्पताल, कहूँ गोंडा, कहूँ बहराइच, कहूँ लखनऊ, उनके पेट फराओ, पेट फाड़ के बच्चा निकाल देहैं डॉक्टर। का करे, जब शुरुए से ही डॉक्टर में रोक दियत हैं कि बेड रेस्ट करो, तो अपन आराम करत ही मेहररुए, तो पेटवा फारे वाला आसान होइ गवा है। और भाई जब सब काम करें तो लड़के बच्चे हाली होइ जावा करें, अस्पताल जाए की जरूरत ही ना पड़े। लेकिन डॉक्टरवो जैसे हैं वैसे मेहररुओ आजकल के ही, सब यक्के मेर के ही। चली भैया लेटी आराम से नी, खूब बढ़िया नखड़ा बनाएन, अब तो आराम मिली। कचाई गवा है जीव काम करत करत, ऐसन नखड़ा बनाएन कि हमें बेडे खानवा दिहैं। बूढ़ा सनी तो बताए दिहन कि हम प्रेग्नेंट हन, झूठ है। अब केतना दिन बहिनी से छिपाए रहबै? अरे 4-5 महीना जैसे बीती तैसे कहिहैं बूढ़ा कि तहार पेट वेट नाहीं निकरत है, बताओ का करी? ये कुल झूठ है, हम ड्रामा करेन है। अब का करी, कहूँ फंस ना जाए। लेकिन चलो होई, कम से कम 4-5 महीना तो आराम होई, 4-5 महीना तो ना जान पइहैं, ओकरे बाद में देखिहैं तो देखा जाए, बतइहैं तवन। हाँ, 4-5 महीना आराम करे के मिली, बढ़िया से खाए के मिली नीक नीक। अब बताओ हम का करी? बिटिया हमार एक ठो आई ही, वहौ नाय हाली कौनो काम करत ही। पतुआ प्रेग्नेंट ही, वहौ कौनो नाय काम करत ही। डॉक्टर वका रोक दीन कि बेड रेस्ट करे के है। अब बताओ हम का करी? पुरनिया मनई, हम चौका लगाई, बर्तन माजी, खाना बनाई और रोटी बनाई तो वहीं तवे में रोटिया जर जात है। हम कवन मेर बनाई, का करी? कुछ हमरे समझ में नाई बैठत है। अरे बूढ़ा, काहे मना उदास किहे हू? का बात है? अरे लड़कवा के बियहवो होइ गई, पतोहियो आइ गए, तब काहे मना उदास हू? सब चीज के आराम मिल गवा तुहैं, तबहूँ तू उदासे बैठी हू। अरे बुढ़ऊ, हम का बताई, हमरे तो कुछ सोचे नाई ओरात है। अभी 6 महीना भवा है लड़का के बियाह करे, पतुआ है। अब पतुआ प्रेग्नेंट होइ गए और डॉक्टर वका कहिन ही कि बेड रेस्ट करे के है, कौनो काम धंधा नाई करे के है। तब बताओ, हम बुढ़ौती में खाना पानी बनाए पइबे? हमार हाथ गोड़ जर जाई, हम कैसे खाना पानी बनाए पइबे? अब पतुआ कुछ कई नाई पावत ही, तो वही अब सोच करित हन, और का करी हम? अच्छा, तो अबहीं 6 महीना बियाह भये भवा है, ये आज से कौनो जरूरी रहा प्रेग्नेंट होए के? हाँ, दुनिया का दर दवाई चलत है तो वका ना इस्तेमाल कई पाइन? हाँ, अबहीं हम कर्जा लइके बियाह करेन है, तमाम रुपया कर्जा लिहा हन बियाहे मइहाँ। अब हम चली छट्ठी बरही के व्यवस्था करी, हमरे बस के नाई है। कहि दो लड़का से नी, लइके जाए नैहरे छोड़ के आवे, उन्हीं से वे देखिहैं, हम तो न कई पइबे। अभी बियाहे में तमामन कर्जा लिहन, वह न दे पाइत हन अभी, और फिर हम कर्जा जाए उठावे, हमें क्या कर्जा दिए ही इतना? अरे अंगनू क बप्पा, ई ना कहाओ। अब्बे लड़कवा सुनी तो कही है कि हमार अम्मा बप्पा खर्चवा के डराने हमरे मेहरुआ के नैहरे पठावत हैं। अब्बे लड़कवा के हमरे बड़ा तकलीफ होई, परेशानी परी। तब ई ना कहाओ, कौनो मेर के जैसे बियहवा झेला गए है, कर्जा कुआम लइके, ऐसे ही बरहियो छठिया नुपकाई लिया जाई। ना चिंता खटका करो। अरे ओका अंगनुआ गोहराओ, गोहराओ, हमका समझाई देते, हमरे बस के ना है, हम तो ना कह पइबे। पुरनिया मनई होइ गए ना, हम घर घर जाई कर्जा हेरी, अब कर्जा दिए वाला कोई हइये नाई है। अभी बियाह करेन है कर्जा लेके, अब हम छट्ठी बरही ना कई पइबे। गोहराओ अंगनू कहिया लेके जाए, ओकर नैहर छोड़ के आवे, हमरे बस के नाई है। वाह अंगनू, अंगनू भैया, हियाँ आवो। का हुआ अम्मा, का करे गोहराई है? अरे भैया, तहार बप्पा कुछ तुहसे बतुआबे हैं, सुन लिया, देखो का कहत हैं। का हुआ बप्पा, का बात है? अरे अंगनू, ई कहन हा कि अपने मेहरारू कहे लेकर चला जाओ, नैहरे का आओ। 6 महीना होई गवा है, मेहरुआ तोहार गबो नाई किसी नैहरे। तो कचान होई, लेके चला जाओ नैहरे, छोड़ आओ, 6-7 महीना, साल खाड़ वहीं रह जाई। कौन परेशानी है? हम सब बनाए खाए लिया जाए, एक ठो बिटिया हमरे ही, बनाए खवाई दी। अरे बप्पा, मेहररुआ हमार प्रेग्नेंट ही, अब नैहरवा के मनई सुनिहैं तब का कहिहैं कि हे देखो, खर्चवा के डराने हियाँ लाइके छोड़ गया है। बताओ, यह हालत मा कहाँ लेके जाई हम? अरे कोई ना सोची, ओकर महतारी बाप तो और खुशी होइ जइहैं कि हमार बिटिया 6 महीना पहिया आई ही। अब कोई कुछो ना सोची, सोचे समझे वाला ना डराओ, ले जाओ छोड़ आओ नैहरे। अच्छा ठीक है बप्पा, ले जाइत हन, छोड़े आइत हन, और का। एक दिना कहतौ रही कि 6 महीना होइगा, जाए नाई पायन है, तो लाओ यही बहाना चले जाई, टहर घूमी आई, और का। हाँ भैया, आराम से ले जायो, हचका वचका में ना कुदायो, आराम से ले जायो हमरे पतोहे कइहाँ। ए जी, हमें नैहरे ले जात हो ना? हम तैयार होइ गएन, देखो यान कपड़ा वपड़ा पहिर आयन, बार वार बढ़िया बांध आयन, क्रीम पाउडर लगायन। अब ले चलो हमें नैहरे छोड़ आओ, हम कुछ दिन वहीं रहबे, आराम कर लेबे, हियाँ हमें आराम नहीं मिलत है। अरे मलकिन, तू 15 दिन से बीमार रही, उठ बैठ नाई पावत रही हो, और तू उतना जल्दी सिंगार करके तैयार होइ गई। तुहसे के बताए दिया कि इतना जल्दी चले खाई नैहरे तैयार होइ गई? अभी तो हम तुहसे कुछ कहबो नाई किहन। अरे हम सब सुनेन है, बप्पा अम्मा तुहू तीनों जने बतुआत रहे हो, बप्पा कहिन ही कि ले जाओ नैहरे छोड़ आओ। हम सुनेन झकियम काई, अपने बेटा पर रहन झकियम काई, सब सुनत रहन। अपने नैहरे हम फोन करके बताए दिहन है अपने अम्मा से नी कि अम्मा हम आइत हन। अरे इतना जल्दी तू अपने नैहरो फोनो कई दिहियो? वाह भाई वाह, तिरिया चरित्रम दयो न जानम। बताओ, ये बीमार परी रही 15 दिन से, खाए के पानी नाई बनावत रही, कुछू नाई, और नैहरे जाए सुनिन ही, यहार वहार दपक के सुन लिहिनी, भी इनके मुँह पर कोई कुछू कहबो नाई करा है, और सज वज के तैयार होइ गए, नैहरे फोन कई दिन कि हम आइत हन। वाह भाई वाह, मेहरारू के तो भैया दयो नाई जान पइहैं, हम का जान पइबे। चलो मलकिन, चलो, तुका नैहरे छोड़ आई और का। अरे गोहराओ मलकिन अपने अम्मा कइहाँ। अम्मा, ओए अम्मा, ये देखो हम आइ गयन। अरे हमार बच्चा, तू आइ गयू। अरे हम रस्तवा अगोरत रहन कि हमरे बिटिया कब आई है। आओ आओ बहिनी, आओ आओ बैठो। आओ दामाद भैया, आओ बैठो। अरे नाही, हम जाइत हन अम्मा, तू अपने बिटिया के लिए अपने रखो, हम जाइत हन, हमरे घरे बूढ़ पुरनिया महतारी बाप हैं, खेती पाती देखे खाए, तो हम जाइत हन। इन्हीं के लायन है छोड़े, अब हम जाइत हन, हमें बैठे के टाइम नाई है। अरे दामाद राम, उठ बैठो ही, पानी पत्र पियो तब जाओ, अभी ना जाओ। नाही अम्मा, हमें पानी पिए फिर समय नाई है, हम जाइत हन, हमें बहुत जल्दी है। ठीक है भैया, जाओ, जब नाई रुकत हो तब जाओ, और का। और बहिनी, तहार तबीयत ठीक रहत है? हमार बच्चा, हमार बच्चा बहुत झुराए गई। देखो कैसा झुराए गई, मुँहा वहाँ सिकुड़ गवा एकदम से नी। अभी 6 महीना से पहले बियाह किहन, 6 महीना में जैसे गाजर का निखरी रही। हमार पुतहु घरे गई, एकदम झुराए गई। का करी अब बहिनी, तू साल 6 महीना हिये रहे हमरे खिया, अब कुल खाए पियो, केसर ओसर ले आयो, दूध में डाल के पियो, बढ़िया बच्चा गोरहर पैदा हुई। अब सब किहो, हमार तोहार ही भाभी वही सब करिए, हम तोहार देखभाल सब करबे, और हिये रहे अपना जाए वाओ। हाँ अम्मा, यही पाए तो हम चली आन है। हुआँ हमें नाई आराम मिलत रहा, हमरे जिनी नंदो आई ही, 6 महीना होइ गए, मैं जाए के नौवे नाई लियत ही। और उनके पाँच छह ठो तो गदहरा लेके आई ही, कुल सुबेरे सुबेरे भुखान रहे, खाना लाओ, खाना लाओ। कोई कहे हमें खाना दियो, कोई कहे मैगी बनाओ, कोई कहे पास्ता बनाओ। हमार चलते चलत हम गोड़ वोड़ कुल सरी गवा है पानी बूनी में चलत चलत। जीव कचाए गवा, ही पाए हम कहेन हम जाइत हन अपने नैहरे, कुछ दिन रहबे, तनी आराम कर लेबे। हाँ, हमार बच्चा बहुत नीक किहू, चली आयो। अरे हे दुलहिन, जाओ तू लेके आओ बहिनी कती पानी पत्र दियो, चाय पानी पियाओ कुल बढ़िया से नी। बहिनी हमार देखो तुम झुराई गई हैं, जाओ जल्दी से। हे भौजी, पानी वानी न लाओ, पानी वानी हमार पिए मन नाई कहत है। और तनी गरम गरम पकौड़ी और चाय बनौती तनी, तब बड़ा बढ़िया लागत पियत। गरम गरम चाय रहा, तीत तीत पकौड़ी और खटाई का चटनी पीसो, तो तनिक हम खाए, हमारा बड़ा मन कहत है भौजी। जाओ, चली जाओ, जल्दी से निकल आओ तो भौजी। और पानी वानी ना दियो, हमरे प्यास ना है हमार भौजी, जाओ। हाँ दुलहिन, जाओ जल्दी प्याज काट डारो और पकौड़ी बना डारो, चाय बना डारो। और मिरसवा में रखा है खटाई, खटाई का चटनी पीस डारो। दुलहिन दे दो, हमारे बिटिया खाए ले, दुइ जीव से ही दे दो, खाए ले हमारे बिटिया ने, लार वार बहाई हमार नतिया। हाँ, जाइत है अम्मा। अच्छा बहिनी, जलू पतोहिया हमार बनावे गई, अब चली तनी पक्का पे टहर घूमी आवा जाए, तब आवा जाए, तब लेके यहाँ चाय पकौड़ी आवे, तब खावा पिया जाए, और चली पक्का पे यहाँ। ए जी, देखो, तहार बहिनी आई ही, अभी इनके तीसरा महीना चलत है, कौनो जरूरी रहा कि आज इनसे नैहरे आए के बैठे? अब ये महतारी बिटिया हुकुम पा हुकुम चलइहैं, हमार कुल गत करिहैं यही मइहाँ। अब हमें ये जाए खाली नाव न लिहैं और न हमें नैहरे पठइहैं ये। हमार तो हम जीव कचुआए डारत ही। अभी पहुँचते आई ही, पहुँचते पकौड़ी बनाओ, चाय बनाओ, खटाई के चटनी पीसो। बताओ हम का का करी अकेले, कौनो काम नाई करिहैं ये। अरे मलकिन, यही मेर ना करो, हमार बहिन हुए, एक कोखी में पैदा भयन है, जितना अम्मा कहैं उतना भर करो, हमरे बहिन के सेवा करो, कुल बनाए खवाओ। और हमें बहुत खुशी है कि जौन हमार बहिन प्रेग्नेंट ही और हम मामा बने वाले हन, और तुहों का खुशी चाही कि जौन तू मामी बने वाली हो। बहुत खुशी के दिन है, खवावे पियावे ना कौनो करो, अब सोच करो, हम सब सामान लेबे, हम जाइत हन बाजार, झोरा दे दियो, एक झोरा कुल फल ले आई, काजू बादाम ले, हमार बहिन कुल खाए, लड़का तनिक साफ रही भाई ने हमार। बहुत नीक वाली बात है, बहुत खुशी वाली बात है। अब कोई चिंता खटका ना करो, सब सामान हम्मे लागो, तुहें कई के खवाए में कौन परेशानी है? हम्मे तो नाई लागत है कि ये प्रेग्नेंट ही। जेकर प्रेग्नेंट रहत है, जेकर चेहरवे लान ना आते, इनके तीसरा महीना चलत है, कुछ पतो नाई चलत है। हमें लागत है कि ये नखड़ा बनाए के आए ही काम करे खातिर। ये सब नखड़ा करे ही, देखा करो चाहे सामने आई, इनके नखड़ा सब है। 6 महीना बाद। अरे हे बच्ची, तू कहाँ चली गई रहा टहरे घूमे? ज्यादा यहर वहर टहरे घूमे ना जावा करो बच्चा, यह हालत में यहाँ कोई घरे ना जाए लाग रहत है। आजकल जानत ही भूत बैताल पकड़ लेत हैं। अब तार तबीयत खराब हो जाए तब का हुए? अब वह फ्रिज में है रखा है फल, ले आओ काट के खाए लियो। और तहार भौजी कुछ बनावत ही, ले आओ खाए लियो, अपने घरे रहा करो, कहूँ ना जावा करो बच्चा। अरे हे बूढ़ा, एक बात बताओ, ये जिज्जी के यहाँ 6 महीना होई गवा प्रेग्नेंट भए, इनके अभी पेट वेट कहूँ नाई निकरा है, और ना इन्हें कुछ जान परत है कि मने प्रेग्नेंट ही। ये कवन मेरी, हमें तो लागत है कि नखड़ा बनाए ही कुल काम करे खातिर। 6 महीने में तो हियाँ ऐलान हो जाते, पेट निकल आवत है, सभे जान जात है। इनके तो कोई नाई जान पावत है, खात ही, बैठी रहत ही, कौनो काम ना धंधा, और न पेट न वट, ना इनके चेहरे से कौनो पता चलत है, कवन मेर के प्रेग्नेंट ही। अरे भौजी, तू बहुत परसंतापिन हो, तोहरे आगे लड़के बाले तो है ना, तो दूसरे कदर का जानो। हम प्रेग्नेंट तो हइये हैं, कौनो काहे खाए। अब हमरे पेट ज्यादा नाई निकलत है, तब का करी, कहाँ जाई फुलाए ले? और तू बहुत परसंतापिन हो। अरे दुलहिन, यस ना कहा हमरे बिटिया कहिया, मने हमार बिटिया एकदम झुराई गई रही अपने घरा रही, उल्टी पलटी करत रही। अब देखो प्रेग्नेंट ही, अरे धीरे धीरे पेट निकली, बहुत मनई तनी कम निकलत है, बहुत मनई तनी ज्यादा निकलत है, तब ई ना कहा बच्चा। अरे अम्मा हो, हम सच्चैया सब जानित हन, सब जानित हन इनके। इनके बेगवा में है प्रेग्नेंट किट रखा रहा, हम देखेन है, वम्मन कुछु नाई है, ये सब नखड़ा बनाए ही, नखड़ा बनाए का आई ही, हम साबूत रखे हन। हाय रे हमार बाप, अरे ई का कहत ही दुलहिनिया, हाय रे हमार बाप, अरे हम धस जाबे, कहूँ मुँह देखावे लायक ना रहबे, ई का कहत ही तै? हाँ अम्मा, जवन हम कहते जवन सही कहित है, पूछ लो अपने बिटिया से, नहीं गलत कहित है तो। अरे फुरई रे फुरई, तै नाई प्रेग्नेंट ही, झूठे नखड़ा बनाए हिस। हाँ अम्मा, जौन भौजी कहती ठीक है, हम नाई प्रेग्नेंट हन, हम वैसे ही नखड़ा बनाए रहन, हम काम करत करत कचाए गए ना, यही जनी हम नखड़ा बनाए लियन है, हम प्रेग्नेंट नाई हन अम्मा, हमें माफ करो। देखियो बूढ़ा, देखियो, अरे हम सब साबूत रखे हन, इनके बेगवा हम देखे ना, चेक करे ना कि देखिए का धरे ही का नाई, तब अम्मन ये धरे रही, हमें सब पता है, इनके चेहरवे से लागत है, लेकिन हम नाई कहत रहन कि तुहें बुरा लागी महतारी। अब देख ये अखिया फैलाए के। हाय रे हमार बाप, अरे हम तो चुल्लू भरे पानी में डूब के मर जाई। पूरे गांव में हल्ला है कि फलाने की बिटिया प्रेग्नेंट ही, बच्चा होए वाला है, और एकरे घर वाले में का कहिहैं रे हमार बाप। जाओ बहनी, तू हमें धसाए दिहु, अब चली जाओ अपने घरे, हमरे घरे जिंदगी में तू आयो ना, चली जाओ, हमें तो एकदम डुबाए दिहु, खपरी लगाए दिहु। जाओ भगवान, यही दिन देखे रखे रहा रे, हमार मौतिया काहे नहीं ले लिहो रहा, ई दिना देखे से पहिले, ई चीजिया सुने से पहिले हम बहिर काहे नहीं होई गए नहा। भैया बाबू, वीडियो अच्छा लागो तो लाइक सब्सक्राइब जरूर कियो, कमेंट में बतायो कि वीडियो कैसा रहा।